ए भौजी, भौजी, ए भौजी। का दीदी, का सुई सुई करत हू? बोलावतू काहे जोर से, दुआरे नाहीं आई पावत हू? अरे चुप रह तू, चोरी करे बिना चलत ही तो चिल्लाई के हल्ला कइ देई क्या? बाप रे बाप, चोरी करे बिना का चोरउबू? कुकुर भोंकत, हम जात हई। साड़ी पहिने हई, हमई के दौड़ावत लागता। ना काटे। ना काटे। भूकत है ओहर। अच्छा, ई कहत रहे भौजी ने, चल सड़म्फा क बूढ़ा खूब गोभी ओभी लगाए हइन, टमाटर लगाए हइन, मुरई जवन मोट मोट भवा कि हाँ, अलुओ बोए हइन, चल दुई फूल गोभी चोराइ लियाई, आज हमरे मिलवन नाई ने। का बहिनी तोहऊ, पकड़ही तुही माई बहिनी एक कई देही, जानू कि नाहीं, जवन उनकर पतोह बाटे करकरही। तो जब पकड़ही तब ना, धीरे से चोरी चोराइ लेवा जाए। धोती पहिने है दुनो जने, साया फाया ब्लाउज स्लाउज में नाप लेवा जाए। ऐसे कह के ना ले पाए, लड़कियां हुई बका करही। तोहार बचपना गा नाहीं दीदी। हाँ, बचपना का जाए भौजी, आपन भुलाई गए। हमार बियाह नाई भरा, बोलाई बोलाई, "ए दीदी, ए दीदी, चलबू आम तोरे?" केतना आम तोरत रहू, लाठी फटकार फटकार पंडित मारत रहन, दौड़ाई दौड़ाई, देखत नाई रहे। और ओकरे बाद उ छोड़ा, पिछुअरमा जौन पंडित के खेतवा बा, गजरवा केतना उपारत रहू। चट्टीन का तब के, आज बड़ी पतिव्रता भई हईन। चलबू कि नाई? हम जाई उपार लेई। चलत हई, चला। चल, चल, आउ, आउ। ए भौजी, आउ, देखत है केतना बड़ा बड़ा गोभी फरा बा। का बहिनी, ए भा पकड़ही ना त ही के देही। का पकड़ही? तहउ न भौजी, ई नाई कि रानी पड़ोसी में एतना देखत हऊ, एतना भतार गाड़ू के गोभी बा लगाए हैं, लेकिन का मजाल हो कबहू दई दें। हाँ, एक दिन हमरे हियाँ मिलवन नाई रह गए, तबहू नाई दिहिन। बुढ़िया जवन बा हई है। हाँ, चला सोझे न देही, टेढ़े त देही। हाँ, तब कौन? ये देख, केतना बढ़िया बढ़िया फूल बा। या, लाई चल मजे के ना मार्केटवा में बेच देवा जाए। हाँ, सही कहा या। गवा के ऊपर। उपार ले। हाँ, अच्छी ना। जल्दी जल्दी उपार, केहू देख ले ना। पकड़ जल्दी। हाँ। ओहनिया और बाटे। देखा जानू। तोहें बोलाए न, हम कहत रहे ना। हाँ बहिनी, तू तो सही कहत रहू है। पोल पट्टी लेत रहा तू गाँव देसे तब के। का ना लेब ना का? ला, चला ओहरिया। हाँ, वो चला। पर तू काहे ना? अरे बहिनी, नान नान बा, होनी जरा बड़ा बड़ा बाटे। चला, चला, चला। आवा, आवा। उपार, उपार, हाली पकड़ता। उपार ले, उपार ले। उपार तो जी, रही नहीं, नहीं। अरे, भतारे के लाइक सोवे बराबर। हर महीना के पैदा करत हूँ। तो हऊ पर तू काहे पीछा से? हे भौजी, हले ले सायवा में नाई ले। तो हऊ ले गजबई बात करत तू, जाए। अरे का? चला जाए आराम से, चट चट पैदा कइ दू है, मुर्गी बराबर तो वाले बल ले सायवा में। ई हम ले ले दू ठे, तू ले लू ना। हाँ चला ठीक बा, ले ले तू, तार छितरान छितरान बात हो रही कि नहीं है, खत्म एकदम। हमार देखा एकदम यार टाइट टाइट माल बा। हाँ, लई ले, तोहार टाइट बाटे, तोहरे लिए सही ही रहे। ठीक है, हतही, खून पसीना एक होइ जाए, बेटवा भतारे किरिए खाइ लिहू, लेकिन बताऊ जिन कि चोराए है, हाँ, झूठे कसम खाइ लिहू। हाँ ना, हम त अपने बेटवा भतारे किरिए आराम से खाइ लेबै, का करब? चट्टी नहीं, नहीं त लग जाए हमरे ऊपर। देखा तो कितना भरा बा। हाँ। चला धीरे से निकल ले, कल फिर आवा जाए। हाँ, कल आवा जाए अलुइया में। तौरी अलुइया खन लेवा जाए भौजी। तब का न, एक चंगेरी खाना बाथा आधा कइ लेवा जाए ने। हाँ, तब का, उ तो सही कहत है, पियाज उआज कुल भाव रे। हाँ, पत्ता आगे लगे जाए, पत्ता गोभी, ई गोभी, टमाटर, हमें लागत है जब फराई लागे बुढ़िया खिंगी कुल बे होइ जाए। तब का बेचत हिन तू ना। खाए वाला केउ बटवाई ना कि बोए तना हइन। हाँ। चल भौजी, चल चली। चला, आवा। गन्हात कनो ही। आगे है ना, आवा। कैसन अम्मा यहाँ बैठी हाउ है? का करी दुल्हनिया, बढ़िया हवा लागत रहा, जड़ात रहा, त यहाँ घाम लागत रहा रच के, तवन त घमवा चला गया, संझा होइ गई। नहाए लिहू का? तब का नहाए ना आले है, देखात मान तो होई। चला अच्छा बा है नहाए लू, कहत है रोज निमोनी निमोना बनत है, जातू ने खेतवा में से गोभी उपार के लियावे। हाँ, त लेत आवत ही, ऐसे बोला ना, सीधे जा अम्मा गोभी उपार लियावा, और तुमसे ना उपरत रहा। जा तू ना अम्मा लेहे आवा, गोभी लेहे आऊ, लहसुन के पाती लेहे आऊ और धनिया लेहे आऊ। ठीक बा, जात ही लेत आऊ। रोज निमोना निमोनी हमारा जीव भी आ गया बाटे। हाँ। आज आलू गोभी टमाटर मटर नाई के अच्छा से बनाऊ और चटपूड़ी तल दूँ। रोज रोटी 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 जीव भी आ गया बा खाई खाई के। मटरिये तू परे न। हाँ तो मटरिये नाई दूँ। आलू ये गोभिया में टमाटरवा में। ठीक बा है, नाई देब। दुई पसर मटर नाई देबू तो और अच्छा होइ जाए। ठीक बा, नाई देबै। हाँ, जात है लेहे आउबै। हाँ। वैसे इतना बा का हुए? तब का ने अम्मा, राने परोसे तू तो देबै नाई कर, तू जरत रहा थू। तू पावा खुदै ले ला, उन्हें सबके का देबू, 1 बीघा लगाए हऊ तब। बतावाला, इतना बड़ा बड़ा फूल रहा, जवन का जनी कवन उचारे बा। कहो, ई तो तोरा बा फुलवा के पता ही नाइन, पेड़वा नाइन सोड़िया खाली है। अउ यह इतना बड़ा बड़ा गड्ढा होइ गया बा, कौनो रड़े नोच ले गइन का? कुल बड़ा बड़ा उचार ले हइन। गोरू चरे होते तो सोड़ियत रहत तरा। का जानी के रांड़ भइन है, उपार ले गइन है। इनकर भाई बाप लगाए रहा जैसे खेते में हमरे आवत हिन। अब देखभाल करे के परे, एका रखावे के परे, खटिया लइके लागता। पानी सींचे हम, निराए गोड़े, तब केहू ना रांड़न देखानिन। उपारे के भवा तो सब आइ गइन। बाप रे बाप रे, पूरा खेती सत्यानाश कइ दे हइन। आह देखा, वहाँ उपारा बा, यहाँ उपारा बा, दबड़ दबड़ जौन बड़ा बड़ा रहा फूल कुल उपार उठा बा। इनके सबे का लाजौ नाहीं लाग है। बतावा, जवन नान नान बा फूल उहइ परा बा, अउर जवन बड़ा बड़ा बा उ एक्कौ नाहीं बा। अब चली नान है नान उपारी एखे। इतने में केका केका होए? बड़वारे से देखातउ नाहीं बा एक्कौ। अरे राम, ई तो टूट जाता है। ए भगवान हो, चलत है दुल्हनिया से बताउब न, कह देबे पूरा खेती सत्यानाश होत है। आरी बगल रहत हिन दुआरे अंगने निकर के देखै चाहे न, जब हम नाहीं रहित त। ऐसे मुरई उपार उठे, पियाज उपार उठे, का जानी कहाँ के चरवैया आवत हन रांड़ लोगे। दे, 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 दे भौजी बाँट। हाँ, बाँटत ही। हाँ, बाँट। मार देब तब वहाँ छितराई जाबू तू। का बहिनी, का छितराई जाब, छितराई जाब करत हू? हाँ, त बिना रडारे छितराई देब। जान लिहू जो छितरान, छितरान देत हू। एका तू उपारे रहू न, तब त छितनही, छितनही उपारू न, हाँ? प्रपोज मारत हू का? I love you too. दा, हमार गोभी उहर वाली दा, ई हम न लेबै। गड़िया के पिछवा का धरे हऊ? हाँ, दा। का दीदी तो हऊ? चल भौजी निकाल दे फट्ट से। का निकाली? ना। अच्छा, तने का दे। और फुलवन रे, मजे के नोचत ग रहे ना? का जाने गिर गया हो वही। अच्छा, वो एक ठो रे। अरे नाई बा है कहत ही। नाई बा है तब आऊ। इतना नहीं रे, हाँ? तब का ना, एक हमें दीन। ले ले हवा, एक गिरिया बा। ले ले, ले ले, छितना ये तू ले ले। ऐसन तो नाई ना और एक कौआ। निकला? देखी। अरे, त पगलाई गई यहू का? चला, मस्त बा, आजुक मिलवन होई गवा। देखा, कहत रहे, चलू हत फायदे में बाऊ कि नाई? अरे, अबे संझा फिर चला जाए ना। हाँ, देखा, बूढ़ा जाने नहीं पावे, आज हम हरियर हरियर पहने हई, वही हरियर हरियर सरसई बा, देखी, तोहे मलियाई जब भक से। हाँ, तब का ना। ए भौजी, चल जो बनाई उनाई ले, 3 ऊन बजे नहीं तो 4 और बजे लाओ जने ना, कोहिया पड़े लागे रची रची। हाँ, ठीक है। ओकरे बाद अब की उनका लहसुन, प्याज, आलू, मुरई, ई कुली टूटा जाए। हाँ। हम सोचत हई का सब्जी खरीद जाए जब परोसे में बोवा बात है। हाँ, तब का ना? हाँ, वही मान ही तूफान हो जावा जाए। ये सुने चुकिंदरवो अब का? सुन हे या ना, नहा देख खुरपाइस बा, ही खोदब सब कहे मुँह सोड़े बा, मुँह सोड़े बा। हाँ। पूरा आलू वही खोदी नहीं आऊ, भले मटारे ससुरे उबाल उबाल बनाऊ। तू खोदू, हम बीन बीन धरब। हाँ, खोदे में तेज ही है हम। हाँ, चल जा, चलता ही चीरई हम। जा, हमरे घर में रहबू का? अच्छा, हम जाई? तब का? तब का? चला चलता ही, मिलवन उलवन तो होइन के मसाला बा। चला आवत ही, देत ही, चला रसोइया के लगा। ले आऊ ना। हाँ। अच्छा भा दो टोहरे मार दिए, तेने तो जनबई करी था, निक निक बेराई लिहिन। इनकर आदत ना बचपने से ऐसे यही नेन। काट ले चली बनाई दे, जना मिलवन होई गवा। हमरे रहत बे, हमरे माइक झंकाई के ना परे। का करत हू दीदी? का करबई, बैठ के है सब्जी चीरत ही। अच्छा। हाँ। कहाँ से लिया आइल हो गोभिया? अरे, आइ रहा बजारे से। बड़ा नीक बा है, खेते के लागत ई त। हाँ, अरे यार, तोहसी का झूठ बोली भौजी, घुट्टुर के माइक बहबा रहा, पहुँचाई गए। देखा तउ अतिये बतिये दई दिहिन। हाँ, तब कर जैसे उनका बा वैसे देहुन देहे हइन। हाँ। ना, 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 ना। अब तोरे हिये भौजी देखत है, इतना बेभव है, लेकिन तोरे बूढ़ा के नियत नाइन दे के। वो तो सड़ाई नहीं ही खेते में, लेकिन देही ने। का तोरे मसाला बा? मसाला त हम खुदइ हा गई रहे पड़ोसे वाली भौजी से माँगइ। अच्छा। हाँ, मसाला होत त का करइ, नाई बा तबइ न माँगत रहे। तब लेहे जात है इहइ। का करइ, तू लइ जाबू, तोहरे नाई, तोहरे खुदइ मार बेभवा बोआ गोभी बे त भवा बहाई माँगे वाली खाए में अच्छा लागत है। नाही, इतना तोहरे हियाँ खुदइ मार गोभी सोभी भवा बा। देखे रहे तब खेतवा में रहा, एक दिने गई रहे, देखे कुल नान नान बतिये होत रहा, अब त बड़ा होइ गे होए। एस बोलत हऊ जना लेत ही तोहार, हमरे खुदइ बा हई है। नाही, केतनो केहू के रहे, लेइ वाले लइ लेथन। पियजिया चट्टे दे, तू एतना पियाज बा। बोए तहू पियजिया। अब भाई बाती बा हरियर हरियर। लइ जा, सजवक जाब तू पारिन लेब तोहरई में से न त समझ में। लइ ले, लइ ले भौजी। दुइ चार ठे लइ लेत है, का करब, हमरे तो ऐसे ही रहत है। हाँ, लइ ले, लइ ले दुइ चार ठे। ला हटाई। चारई लिहू, सात आठ लइ लिहू चार ठे कहि के। एके गिर लइ जना, हे भौजी, घमेलवई लेहे जो। का कहू? घमेलवई लेहे जो। ला, उतार ला, उतार ला। करे त और लाली मारे बा। ठीक बा, लइ जात ही। ठीक बा, तब जा। ठीक। लइ जा, उ त घाटइन में बाऊ तू। केतना उल सोचत हू न पियाज लइ चली गए। अब वहाँ जाब खेते में से आधा बोरल न उपार लेत कहू, भल भैंस बतिये बतिये बा। चल तई भौजी के बोलाउब ना, भौजी कहत रही मसाला लइके आउब, अबे तक आई ना आई। हम त सोचे आए, लहवाई देई कही, जाई कुल नोच नाच लेई। लहसुनउ मजे के उपारब, पियाजउ उपारब, लइ गई हैं, देखा केतना बदला लेइत है। जना चीन्हिन नाई गोभिया, हम त डेरात रहे चीन्हि न ले। बुढ़िया रहत ए दीदी। हे या हई। अनहरी चापे तोहरे हे दीदी, हे दीदी करे हऊ। हम सोची अंदरवा बाहू। नाही, अंदरवा हई। अच्छा, दीदी, नीचे करा। अरे, हम कहे लागी न जाए ना, हम कहे से हथवा खजुआवत रहे रे। हाँ, बड़ा डर लगत हमरे चक्कू चक्का से जानू। हाँ, अउ एक ही चक्कू से ओसी नहीं डर लागे। तू ना तनिक। अरे भौजाई है, उनके मजाक ही कैले ही। हाँ, आज ही खलाल करत हूँ। अब यही आम के गोभी सोभी बनाई, कोहर करी खाए, खेते में कुरई देई की? हाँ, जेकरे खेते में से लियाई है, खाए के बाद पचे तू ही खेते में कुरऊ। हाँ, तब का ना। हाँ, हाँ, और का ना। खाद होए। हाँ। हाँ, तब का। बतावा, मसलवा लियाऊ? मसलवा बच्ची भेजे है, इहे लियावे बिन। अच्छा, कहत है, "ये भौजी, आई रहिन उनकर पतोहियऊ ना, सड़म्फा, पियाज लइ चली गइन पाँच छह ठे।" हाँ। चल, एक काम करबे। का? धइ दे तू, लड़के बच्चा खाई। तनीस खाई लेता ही भौजी, यही तोहार ना। उ तो बा, लइ ले रच के भौजी, धइ दे, लड़किया बाटन हमरे आई हैं, सब नानी की हैं, वहाँ बिगड़त जइहीं। कहत ही ने, "चल आओ, चली चलबे, खाली है।" हाँ, तब का नुही भी न तो आई यही है। रख तू बनियो नहीं तो हम आई बनाई देंगे। चला चली। हाँ। चलते ही मजे केतना लहसुन उपारा, पियाज उपारा, आलू खाना। चला। चल, हाँ, चल। चला। हम अपन भर लेब, तू कोछन ले लू ना। हम लइ लेब, दुनो जने होई जाबई। चला। चला। आवा। अरे राम हो राम। दुल्हनिया। का अम्मा? अरे ले लग जा। बनाऊ। हले, अब बड़ा बड़ा गोभी का जानी कवन राण भाइन उपार नाइन कुल, ये नान नान रहा छूटा। कल देख उपार लिहिन? तब का, कल देखे इतना बड़ा बड़ा फूल रहा, और कुल देखत है उपार ले हइन का जानी के बेटवा भतार गाड़िन, इतना बड़ा बड़ा बिल भवा बाटे, जहाँ उपारे हइन खड्डा होइ गवा बा। ए अम्मा, टेढ़ू बिटियवा जौन आइ के नैहरवा में बैठी बा हई है, मोटकऊ जनी। हाँ। ओई गोभी काटत रहे, हम गए रहे मसाला आने। अच्छा, उ नन्हवे सोचत दनी है। तबई अबई लागत बिये गवना उठी, तबई तक छुटी नहीं। एक इतनी बड़ी के रही और एक इतनी बड़ी के रही। नान ही नान रही, अपना ही हउ का लागत है। पहले कहत हन बाजार से लियाए है, तब कहत हन कि गुट्टुर के माई देहे रही। अच्छा, जौनी दिन पाउब ना, तुही में उनकर मोटाइये पचकाऊ देबई। हाँ। झोटवा उपार के, ई थोरो जानब के नैहर ससुर वाली भई 52 है। ठे लड़कियां हैं, हाँ, आई के नैहरे में बैठी हैं, खियावत पैठावत है लीही। ससुरतिन होई गई ना, बस चोचदाई उनकर ना छुटी। वो चोटनी गिरी कह के इसलिए आवत हिन, मतारी बापे के निक लागत है भल। हाँ, तब का ना, और का हुआ, उबई क्या रहत है? गोभी उपार के लइ गए हैं, भियान ही, फिर मुरई ऊपर ही, पियाज ऊपर ही, अब पर्ची है। हम गए ना, बैठ गया तो ऐसा लागत रहा जैसे कोल्ला लाग, वैसे मुँह बनाई लीहिन। मोहना चोर होई गे होए ना, उपार के लइके आई है पियजियो त। हम मांग लिया है ना। भले करू मांग लिया। सात आठ ठे लेहे आए। अब देखा करा, जानो कि नाई, हमहू देखे रहे एक दिना पलकिया चरे रही है भैंस, इसके वही उपार ले रही भैंस। जात है वही खेतवा में बैठी रहा करब ना दिन भर। का जा जाबू अम्मा, झूठाई बैठी रहबू, ठंडी पाला लागे। तब तो का करी? जाबू तब? हाँ, रखाई ना, तब मतलब इतना मेहनत बेकार जाई हमार ना। गोड़े निराए दे दे, इन्हें सबे के खाए खाए निहाल होई ना। अच्छा अम्मा, ई बतावा, का तो तोड़ नाई पाऊ, तोड़ के भैंसी के नाई पाऊ, अब ले जाई है कुल खंजाट घरे में। अब तो छुरी लिया के काट ले। लिया के, ओ पाथी, पाथी लाग रहा है ऐसा। जात है वहीं खेते में गरियाओ खूब ना, त हाँ, अपन तब का ना। जे ऊपर बेटवा भतार गरियावा ना, हाँ। तब मरी मराए। तब का। जात ही बनवाई। जा बनन आवा। और जात है हम खेते के लखत रहब ना, वहीं से झाँक झूक लगाओ, बनाई लू तो बुलाओ हमें। ठीक बा। भूख लाग बाटे है। अब रखाई दिन भर खेत। आओ भौजी, आओ। अरे भौजी, हे देख, मुरई, ले, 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 धर। धर। अरे भौजी, यह बड़ी बड़ी मोट मोट मुरई। पर, हाँ, ले, ले, इन धई दे। ले। उघा, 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 ऊपर। ले। अरे यार, ई तो जना पहिले से उपार के उधारे बना। ले, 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 भौजी, पकड़ा लुगा उपारी। उपार लेता ही। ले, सारा हो गई उपारू। मैं तालुआ ही ना आई ब्या। दूसर उपारी। हाँ, तब का ले? ना, अबे लागत ना कुल नहीं आई ना आया। ले, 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 मटरिये ले ले। उबाल, उबाल देवा जाए ना। हाँ। भागा ताई। भागा, भागा, भागा। कवन है रे? ए मोटकी, देखत है हम टेढ़ाई के बिटिया हऊ। निकर जाऊ कहत है रान लोगे, सरसई में कहाँ घुस गए रे? बतावल राम के कोप, हमार पूरा खेत सत्यानाश कइ देता है नन्हा राड़े। जैसे भैंस लोटे हईन, इनके सबक जीभी आग धई दे। इतना ही जीभ फरगी बा त बोल लेत जाए ने। मदिना गोभी रान लोगे उपार के लइ गइन, आज आलू मुरई आई हईन उपार आई। पूछे परी नाई, तब से लुकलुकाई लागिन। राखे हईन, बोलाए हईन, खियाई नाई पावत हईन, का करे, मंगाई लिहिन। ई नेवासल आई हो मैया, या देखा कुल आलू या उपारत हईन, जबकि अबे परिउ नाई ने, बिया तक लटकावे में। रान लोगेन के भाई बापे के ऊपर कोप होइ जाई, बोलाए हईन, खियाई नाई पावत हन। हे भौजी, गइन? नहीं, अबे नाई गई है, छुपी रहा। गइन रे? रखे हैं, निकर जाओ सरसों में से कहत ही। टेढ़ई के बिटिया हौ, चिन्हत नाई है का भैंस सहू? हाथी एस। और का जानी कमन रही, गुलाबी गुलाबी चटक चटक पहिने रही, देखातौ नाई ने। भौजी, आओ गइन, आओ। चल, चल भौजी, चली गइन जना। हाँ, आवत जा, आवत जा, तोहरे सबे के त हम वेट करत रहे। निकर त गऊ ने मोटका। हाँ? पूरा सत्यानाश कइ दे हऊ आलू हमार। आ? बिटिया बिटियार हऊ, यहाँ के नाते से संकोच करत आई, नाई त मारे इतना ऐसे दतवा टूट जात आई। अरे बड़की माई है भौजी, हमें उसका है रहीन। एकरे त और ना लाज लागत, एकरे पतोह हऊ तू यहाँ गाँव के, पतोह हऊ। सत्यानाश करत हऊ, अपुआ त अपुआ बिटिया बिटियार को हम बदनाम करत हऊ। इनके ना जानत हऊ का, बचपन हाँ? चटी रहे, लिया का आई रही ने। हम लिया के आई रहे, तू लिया के आई रहू? तू लिया के आई खा अपने बेटवा कसम। तू खा अपने बेटवा कसम, तू ना लिया के आई रहू। अरे तोहरे सबके लाज ना लागत, आलू ना परी तब से उपारत हऊ, मांगले हो तो अब मुरई उपार लेहू, मदिना गोभिया तो ना नहीं उपारे रहे ना रे। ए, ए, उपारे रही। ए, उपारे रहीन। तो तोहइन तू उपार खमाई देहे रहू? तू उपार के देहे रहू। अच्छा, चलत हई नेट रही के लगे, कह देबे बोलाए है। खियाई नाई पावत, हाँ, भाई से सोच जाता हूँ यही ए भौजी, चोटिंगिरी करके। खड़ी हो। नहीं, हम नहीं। तैयार खड़ी हो। अरे राम हो। चला अब तोहरो सासू के लगे चलत हई लेके ना, इसे चुरुक्की उपारब जानू। जवन हमार खेत सत्यानाश करे हौ राड़, नहीं त तोहरे सबके लाज ना लागत एक्कौ कोने, अपन बेटवा भतार गाड़े आए रहू, बेटवा भतार खात रहू का हमरे खेतवा में आऊ है। अब पूरा सत्यानाश कइ दिहू सरसों, त एक यहाँ टोकरी हमार। बतावा, लनके सबको लाज ना लागत, टोकरिया लइके आई हैं, मुरई उपारत हैं, सारी चीज मुरई बिना तो हम चोरी करत है रे, तोरे लाज ना लागत एक्कौ कोने। बोवाई ले होते 1 बीघा अपने माई बाप से। हे बड़की माई, होवा एक मुरई बे, लइ ले डाल ला। लइ ले डाल ला तुहिन, करे जब अपने। अरे, अब भौकिया हम डाल। हाँ, हमार मुरैया रहाई दे ना वहीं। हाँ, तेरी के हमरे मुँह से उल्टा पुल्टा निकला था। उल्टा पुल्टा हवाई करू, मरवाई दू ना। नान्हाई के चोचदनी है ई, उहे तो करम करे, तब ठेकान ना लागत, ई नैहरे माई के खूंटा गाड़े बा। हे अम्मा, देखा हम कबो चोरी करत रहे? नहीं करवाइन चोरी। तब का, एकरे संगे रहबू तो हम बदनाम हो जाबू, जानो? इनके संगे रहबे न करब। हाँ। एक मिनट। हाँ, भैंस गोर्रान बे, बिना मुरई खाए पदवास आवत राँड़ के। जा वही मुरई खाए खाए पादा अपने माई के गोड़वारी रंडा। एस पादिन उ बेचारी बेहोश होइ गई। अरे राम हो, कोप दे जा। अरे रंडऊ, हमार सरसैया जिन तोरा रंडऊ। रंडऊ नाहीं तो पूरा सरसैया तोरने आवत है, उठे रे। भौजी, इतना डेंजर पानी है, भौजी तक बेहोश होइ गए। उठ! रड़कट नहीं त चल, तोरे बुढ़िया के लगे लिया चलब ना, वहाँ तोका बताई का थे। भौजी, भौजी जल्दी चल, हमरे लैट्रिन लाग बा। अरे बहिनी, ऐसन पाद देता हुआ, मनई बेहोश होइ जाए की। चल भौजी, भाग चल, आओ, भाग भाई चल। से सही नहीं, या कूदत हईन, इनके सबका लाज ना ने कौ कोने। चलता एकरे बुढ़िया के बताब और ओकरे माई के, जौन बोलाए ले है बा, ई खूंटा गड़वाए बा, खाए के नाहीं आटत दका राँड़ लोगे बोलाए लेथिन बिटिया बिटियार आपन आपन।